जिज्जी मॉडल कपड़ा पहिने हई हमरे से। अब आज तोहरे ऊपर तो और गजब लागत है हमारे जिज्जी, रामो राम कहत ही, एकदम तो फिटनेस फिटनेस तोहर बॉडी लागत बाटे यह कपड़ा में, बहुत गजब लागत हो हमारे जिज्जी। तो जिज्जी हो, एक ठी गाना वाना सुनाई तो हमारे जिज्जी हो। सही रे ललकी, हम कुल कपड़ा में बहुत गजब लागित है। अरे हाँ रे ललकी, हमहू सिसवा में देखन केतना ब्यूटीफुल लागत है। राम जाने हम्मे जे देखी ना, कही नाई कि चार लड़कन महतारी बा, कही हमसे प्यार कैले, हमही से बियाह कैले रे दादा, का करी रे? हाँ जिज्जी, त अम्मा काहे कवन बात है बा जिज्जी, जे देखी तही तुमसे प्यार करे लागी, मोहब्बत इस करे लागी। हाँ नहीं तब इतनी खूबसूरत, इतनी ब्यूटीफुल भगवान तुम्हें फुर्सत से बनौले हैं ना, त मने अब का कहे जिज्जी, कुछ कहत नाई बनत बाटे। अरे जब बहिनी इतना खूबसूरत लागत है यो, तू कहते हो गाना न सुनावे के, त ला जौन टिकटॉक वाला वीडियो नहीं बा, शॉर्ट वीडियो, वही में के ला 10-12 गाना सुना दी बच्ची, में बड़ा गजब गाना लागल है। हाँ हाँ जिज्जी सुना दे, जौन नया नया गाना निकला बा, राम जाने जिज्जी बड़ा नीक लागला हमें गाना उ वाला। लगावल लइकिन के ओठ लाली ब्यूटी बा हो, लगावल लइकिन के ओठ लाली ब्यूटी बा हो, ललका टेस्ट कइल लड़कन के ड्यूटी बा हो, सखी टेस्ट कइल लइकन के ड्यूटी बा हो। ए बड़की जीजी तू ही लाल किला हउ का, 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 तोर आँख नीला नीला तू सीला हउ का, का। हाँ, हाँ, हाँ। सेब नियन गलिया बा, पिंक ओठे ललिया बा, मारत जान तोहर कान के ई बलिया बा। मन में जे तोहरा सवार रही राजा जी, त पतली कमरिया जिंदगी भर रही राजा जी। हम मुझे खाना बनाने आता नहीं, हम मुझे खाना बनाने आता नहीं, अपने मम्मी से खाना बनवाया करो। अरे अखिया से नींद चैन दिल को चुराता है, सुना है, अखिया से नींद चैन दिल को चुराता है, पंडितवा के बेटवा सपनवा में आता है। पीठियों में काटता, कमरियों में काटता, दाएं बाएं दोनों टांगरियों में काटता। हो गलिया गलिया से सटल हमके मच्छर काटता, हो मच्छरदनिया में सुतल हमके मच्छर काटता। नैहर के सुखे चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुखे चैन राजा बड़ा निक लागे। हमरे राजा जी के गलिया प तिल ये सखी, ओ हमरे राजा जी के गलिया प तिल ये सखी, उह तिल लइके गइल हमर दिल ये सखी। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गौआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा बजरिया राजा जी। पीरतिया लागल तुहसे ई बतिया साचे बा, तड़फावा ना तू हमके उमिरिया काचे बा। अब नहीं पहनूंगी सिंपल डिजाइन, हमरे से नीमन पहनती मिसराइन। अरे हो, एक के दिल मंगवैया हजार बा, पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसा गुण है मेरे यार में। अरे हमारे जिज्जी जहाँ जाए खातिर तैयार भए रहे, वहाँ जाते ना हो। चला हमारे जिज्जी मार्केटिंग करे, शॉपिंग करे, ना तो बुढ़िया टुढ़िया आ जाई और घर का और केहू आ जाई ना, तो हमारे जिज्जी जाए भगवान, ई मेर कपड़ा पहन के घर से नाई निकले दी। कुल कुल करम, कुल कुल गद कर ढारी बुढ़िया। हमारे जिज्जी भाग चला बुढ़िया आस पहिले। लो मैं चली, है मैं चली शॉपिंग करने, मैं चली। अरे ये लोला लाल का नानी, मच्छर मरवा के बिटिया लो, ई का पहिने हो माई लोग, हाँ? ई का नंगी पुंगी पहिने हो, हाँ? अरे बड़की जिज्जी, जौने बात के डर रहा, उहे बात आगे सामने आई गई रे मोरी मैया। अब का होई बड़की जिज्जी, अब तो बुढ़िया टुढ़िया भतार काटी जाए नाई दी रे दादा। अब कौन उपाय लगी रे बपई, अब तो जाए नाई मिली। ये लोले लाल के माई, हमार इज्जतिया, हमार नकिया कटाइबे हो का माई लोग, आय? ई कुल नंगी पुंगी ड्रेस पहिन के जात हो, आय? कुल पूरा टंगरी उंगरी कुल देखाता, भतार काटा, न सिर पे ओढ़े हउ, हाँ, अचरा धरे हउ। ई कुल कौनो कपड़ा हो रे माई लोग? अरे ई कुल हरहट पहिनती, हरहट। हे अम्मा, जाए ना देतू पहिन के, मने एतना मेहनत से ऑनलाइन बुक करन है, और यह 2000 के हुआ है, और अम्मा तू आग बिघन डाल दिहू। एतना मस्त के बुक करन है कि है जा पहिन के शॉपिंग करे हैं, और तू हो हर बतियम टोकेलू हम्मा, हर बतियम, हर बतियम। यह देसवा का नानी, भतार काटा, तू टोके वाली करम करत हू माई हो। मने हो देखा, आज तक हम बुढ़ाई गएन, हम कहियो ना ई कुल पहिन के शॉपिंग वॉपिंग करे गएन बाजार बाजार में, हैं, कहियो नाई पहिने। और जौन आजकल के माई भे, उ ससुइयन के माई हुआ भतार काटिन। अच्छा अम्मा हटा, जाए दिया, ना बजरिया साहब देर हो जाई, भागा अम्मा, हमें जाए दिया। हाँ अम्मा, जाए ना दे तू बजरिया, जितना सबेरे जाब उतना सबेरे आइब, ना तो रात होत हो जाई। हटा अम्मा, जाए दिया। हे मच्छर मरवा के बिटिया, भतार काट, सपने में ना सोचू, सपने में ना सोचू, ई कुल मेर कपड़ा पहिन के हम तोहरे सबके बजारे जाए देब। हाँ, मने हम आपन नकिया कटवइबे का आय, मने हमार बना बनावा इज्जतिया मिट्टी मिलाइबू? हम आपन इज्जत पानी संभाल के रखम, हाँ, ओका बिलवाइब नाई माई लोग। और बजारे जाए के हो तो जा घर में झट से लुगा पहिन के और जा, जा बजारे, केहू ना रोके बा, लेकिन ई कपड़ा पहिन के तो हम जाए ना देब। मने हो देखा, सब कहेला हमार इतना नाम बाटे पूरा गाँव में, हाँ? ये हमार नउआ, हमार नउआ मिट्टी मिलवाई दी एक सेकंड में। अरे जौन बुढ़िया बा भतार काटी सत भतरी, जब हमरे सब कहूँ जाए तब अड़ंगा डालत है। अगर आज बजारे नाई जा पाएन जाने भगवान तो संझा की मेर अड़ंगा करब, नहीं मेर अड़ंगा करब कि कहूँ न कहूँ जरूर कुछ टूटी फूटी। हाँ, आज एका तो बात जान लिहैं। हाँ बड़की जीजी, हमरा दोनों जनी मिलके, दोनों जनी मिलके अड़ंगा करा जाई, हाँ? और ना खाना बना जी, ना पीना, उहे सब मरी भूखे बिना भतार काटा लोग, हाँ? मने हमरे सबके बना बनावा पियल लियत हइन, हुर लियत हइन, मोटाए जात हइन गदहड़ा यस। और हमरे सबके बजारे जाए के होई तो सबके फाट जाई करेजा वरेजा, हाँ? राम जाने बुढ़िया, बुढ़िया हमरे सबके जीव के काल है गवा, पता नहीं काइन कहिया जाई उच्छिन गाड़ी एन्हे, भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए। ई भतरा काटी हर कमोम, हर कमोम रोका था, इहे जीव कहत वहीं गटैया दबा दी। जाए तो नाई दियब दुनू माई, चाहे जवन हो जाए आज, हाँ, जाए तो नाई दियब। चल ललकी, चल अंदर, चल, चल बहिनी। अब्बे अगर हम चाह ली तो केहू भतार काटा भतार उसना हमें रोक नाई पइहें, हाँ, चाहे केतना पर 36 माई और बाप के दूध पिए होइहें, हैं, लेकिन आज बिना अड़ंगा डाले और बिना आज केहू मर्डर करे, जाने भगवान हम मारब नाई, चाहे जवन हो जाई। तो हेलो दोस्तों, मेरा वीडियो कैसा लगा है? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें, चैनल पर नए नए हो तो जाके चैनल को सब्सक्राइब करें। ऐसे ही रोज आपके पास मस्त मस्त कॉमेडी वाला वीडियो लेके आएंगे। तब तक के लिए टाटा बाय बाय।